जय बाबा अघोरी। चले। हाँ, अब हमें लगता है चलना चाहिए, क्योंकि अगर विलंब टाइम होने जा रहा है। हाँ, अभी चलो नाग नागिन को ढूंढते हैं। चलो। चलो। चला चेला, आज जंगले, पूरा जंगल हेरे क हौ। हाँ गुरुजी। हैं? नाग नागिन कतौ भी मिले, अगर मरी न दे, गाँड़ निकाल ले जा। चलो। क्या चेला, मेरे मुंह की बात छीन ली तुमने। क्या दिमाग खराब करे, कुछ मिले उले ना, कीड़ा कीड़ा। का बोल रहे? सब पिया। का? अबे उ जानते हम अपने भी नहीं। हमारा वैसा था गुरुजी है। हमार चेला मारा तो ना, भाग जावे। एम्मा, हे एम्मा, बचाओ, देख। ना गुरुजी, कीड़ा परेशान होइए। का हो? हमें चाही। का लेबे रे? हमें चाही बस। का लेबे? खाना से मारा बा तो। बहुत गोड़ पिराए है। मिला ना यार कीड़ा, चला अपनी। चेला है तोरे भी, इतना न करब हम। चला। बच्चा, ये लो पकड़ो। हाँ गुरुजी। ई का गुरुजी का बात है? का करे का? तोहार लाज ना लगे? बीड़ी निकालत है या। वाह। ते कहिया से हमार इतना सेवा करे लगे रे? अरे गाड़ी के है, बा गाड़ फिराला, वो बैठे ना, हम चाही। क्या चाही? ते गांजा महकत है गुरुजी। पियो। ऊ चाय में। अब गुरुजी एक ठीक ना कहत, ललचाओ मत का। ललचात है बचपन से है। दा हमहू के कुल हुरिया बतवाई। ला देखा, इनकर अब है नरी छाई ले। No, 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 no. गुरुजी। हाँ। नाग नागिन के झार आवत हा। नाही बे, हमने जो बीड़िया पिए है ना, वह महकत हो। गुरुजी, वाह। ते ना सब पकड़े खा। अरे। जी, वाह। अरे हाँ रे, पकड़े खोजे, चल। गुरुजी। जाने मन ई के हौ, कुल करिया भुजंग, करिया भुजंग के हौ, बाप रे बाप। जाने मन, किथम ने आयल है सब रे। गुरुजी, आप लोग नागिन नाग मिल चुके हैं और लगा हुआ हम लोग को मनोकामना पूरी हो गया। हाँ चेला, तुम ठीक कह रहे हो, हम लोगों की मनोकामना पूर्ण हुई। आज हम लोग इस धरती पे सबसे शक्तिशाली इंसान बन जाएंगे। चेला अघोरी। अरे। नांग मरी काल। नागमणि निकाल, नागमणि। नागमणि जरूरत है हम लोग का। नागमणि, नागमणि हमरे पास ना है बाबा। तब किसके पास है बे? नागमणि हमरे पास ना है, हमरे मेहरारू पास बा। गुरुजी, ये नागमणि बोला था, चुराया हूँ मैं। पूछ उसको कहाँ चुराया? कहाँ चुराया? कौन ईंटा लग गई? बता बाबा, रहा। तुम बहुत पाप कर रहे हो। गुरुजी। हम तो पापी बचपन से ही है। अरे बाबा, इतना पाप कर रहे हो, भोगोगे आप लोग। हम लोग पास मणि नहीं है। अभी हम लोग इच्छाधारी नाग नागिन नहीं बने हैं। क्यों झूठ बोला? अरे बापा रे बापा। झूठ बोल रहे हो तुम। हमारा आज अमावस्या की रात है। ए, गुरुजी। आज तुम लोग मणि ढूंढोगे। हमारा असली रूप आप लोग देखना चाहते हो तो वहाँ पर देखो हमारा असली रूप। हम नाग नागिन के रूप वो जा रहा है। वहाँ पर देखो, हम लोग असली नाग नागिन नहीं है। चेला? गुरुजी, भाग गए। भाग गया? चलो। नमस्कार दोस्तों, मैं दीपू विश्वकर्मा आपका स्वागत करता हूँ एडी फिल्मी कॉमेडी चैनल पर। बहुत भयानक कॉमेडी आने वाला है, नाग और नागिन की जोड़ा। और अघोरी ने हम लोगों को पकड़ा, लेकिन हम लोगों ने उन्हें उल्लू बना दिया कि हम लोग असली नाग नागिन नहीं है। ये उल्लू बन गए, हम लोग भाग गए। देख सकते हो, ये अघोरी बने थे बाबा, ये उनके चेला बने थे, ये मैं नाग बना था, ये नागिन बनी थी। इतना अच्छा वीडियो एडी फिल्म कॉमेडी पे चढ़ेगा आप लोग के पास। और बहुत प्यार दुलार देना और सब्सक्राइब करना ना भूले दोस्तों, बहुत मेहनत लगता है। लाइक और शेयर भी जरूर करें। लाइक, शेयर, कमेंट करना ना भूले। और घंटी भी बजाना ना भूले। घंटी भी दबा। नमस्कार दोस्तों।